ए जी, तैयार होइ गए, चला लंचवा धई देई तोहरे मा। देखी सब्जिया बची है तनी और धई देई, काहे से अकेले नाई खाते, तू दुई जने से खाते तो कम परे उतनी सब्जिया। का करी, दुई जने ना खाई तो साहेब हमरे खाना लइके ना अउते, और उनका खवावत पियावत रही थी, तो वह हमसे खुश रहत हैं, तो हमार प्रमोशन अरमोशन कराए देत हैं। आज भगवान चाहिए तो हमार प्रमोशन होइ गए। साहेब हमार कहे हैं कि आज प्रमोशनो कराए देब और जौन बढ़ा हुआ पैसा अप्रेजल वाला आवत है, वह देवाए देबे पीबीटी, समझू कि नाय? तो वह कहे चिंता फिकिर ना करा, अगर तू दुई रोटी फालतू और एक कटोरिया सब्जी देती है, तो वह कहे हम बहुत बड़ा फायदा निकारत ही। ई तो बहुत खुशी के बात यह है। तू चला गाड़ी पोंछा, आ हम लंच पानी लेहे आवत ही तोहार। अच्छा, अच्छा, हम चलत ही। आज हमरे मर्दे के प्रमोशन के खबर मिले वाली है, और जब प्रमोशन होए तनख्वाह डबल हो जाए, 1 रुपया दिए ही न दिए भाई। आज हम देख ली, लेकिन एक गलती कई गए, घर में हमका कहीं ना पाएन कि कोई का बताया ना। ई गौना है सबसे गाय दे घर में, फिर ओकरे बाद जेठ जेठानी जौन 10-5 हजार खर्चा करत है, वह बंद कर देइहैं। कुल हमरे मूड़े माथे पड़ जाए। चली जल्दी झट से देखी अंगनवा के कोनवा खोए त रोक देई। कहाँ मनते अनाए तरीका। चली देखी भैया। सगरा खनाया बड़ी दूरी संवलिया, सगरा खनाया बड़ी दूरी संवलिया। देत्या न मोरे ससुर अपनी रुमलिया, देत्या न मोरे ससुर अपनी रुमलिया, पोछत्यो पयलिया के धूल संवलिया, पोछत्यो पयलिया के धूल संवलिया। सगरा खनाया बड़ी दूर संवलिया। पूरे देह में दर्द उठा रहत है, समझे में ना आवत कि का होइगा है यह देही का हमरे। अरे का होइगा है, कुछु ना। एक तो उमर के तकाजा होत है और दूसर होत है गैस फैस बन जात है। गैसिया के गोलिया खाए ला। अब ई उम्र के हिसाब से तनी मनी कहूँ न कहूँ पिराते रहे, इतना टेंशन ना लेवा करा। इनके बुढ़ंचा का ना कब्बो नखड़े नाई खतम होत है। जब बुढ़ऊ लगे बैठिए, जब इनके दर्द पीरा ज्यादा उठ जाए। बस नीके नीके टहरत रहिए, घूमत रहिए, खात रहिए, पियत रहिए। यस जैसे देखिए, तैसे इनके दर्द पीरा बहुत उठ जाए। पाए लागी बाबू, पाए लागी अम्मा। का बेटवा, बहुत खुश नजर आवत है। आज हमार बेटवा जरूर कौनो अच्छा काम किहे आवत है, तब्बे इतना हंसत है। हर घड़ी दुखिन दुखी रहत रहे इन्हन बीचे, जब से घर बनवाए। आज हम इनका पहली बार मुस्कियात देखत है। कौनो न कौनो बात तो जरूरी है। का बात है बेटवा? हम बताए सकी थी ये काहे खुश हाँ। हम जानत रहेन, ये हमसे 4-5 दिन पहिले, एक महीना पहिले एक बार कहे रहे, हमें लागत है ऊ काम इनके बन गया। कहाँ हाँ भगवान भगवती माई हमरे बेटवा के सुन लिए। हमें जहाँ तक अंदाजा है वह काम है। हम नाहीं अंदाजा लगाए पावत है बेटवा, बताए द्या। इतनी देर से काहे का असमंजस में डारे है? खुश रहा, ई तो जानी थी कौनो खुशी के बात ही। अरे अम्मा, जौने चीज के हम 6 महीना से इंतजार करत रहेन, ऊ आज होइगा। ई नदी गाड़ा मर्द हमार कौनो खुशी हुए आए के बूढ़ा बुढ़ऊ बताए। जरूर एक तनख्वाह हनका बढ़ी हुए, आए के जुरते बताए दे। हम कही थे 10,000 कम कई के बताओ, जौने घर में कम देख पड़े, लेकिन ई मर्द कौनो बात हुए सबसे पहिले आए के बूढ़ा बुढ़ऊ काने में भरे, आ बूढ़ा बुढ़ऊ से जेठ जेठानी के लगे पहुँचे। बस, तब वह और जौन तनी मनी खर्च करत घर में, वह बंद कर दी है, कुल हमरे माथे जाए। यह आदमी से हम बहुत परेशान है। तोहार माई तो नाई अंदाज पावत यहाँ, लेकिन हम जरूर अंदाज के बताए सकी थी। तोहार प्रमोशन रुका रहा और होइगा। इतना यहरी खर्चियान रहा, कर्जा ऋण भा रहा है, ऊ पूरा होइ जाए। अब यही बात के तुहें खुशी है बेटवा, हम जानित है। हमार बेटवा हमसे कौनो चीज ना छुपावत। अरे, ई तो बहुत खुशी के बात यह है। हमरे बेटवा का अगर प्रमोशन हो जाए, कहत रहे माई हमार तनख्वाह डबल होइ जाए, यानी 21,000 से सीधे 42,000 होइ जाए। हाँ अम्मा, हाँ बाबू, हमार प्रमोशन होइगा और 42 ना, हमार तनख्वाह होइगा 50,000। अब थोड़ा सा हमरे ऊपर काम और बढ़ गया है 2 घंटा के, लेकिन हमें 50,000 अब मिला करी। बताए देहे कुल गौनू, ई ना कि घर मा आए के उछिंदी काटा बतावे मेहरारू से, चारि पैसा हम बचावे के कोशिश में रही। आइस उनका दूनो जने के दहदरऊ का बताए दे। अब ये दुइयो जने दहदरपन करिहैं, हैं नहीं तो। आज इनका हम बुलाए के ना अंदर ना हुसनी देहन तो ये का कहीं, अगली बार से बताउब भुलाए जइहैं। आज हमरे खुशी का ठिकाना नाय ना। हमरे भैया के ऊपर जौन 70,000 कर्जा है, अब जल्दी उतर जाए। और आज हम बहुत खुश होइ गएन। हमार पूत इतना काबिल है कि डबल से डबल होइ जा। माता रानी करें चारि गुना होइ जाए हमरे बेटवा का तनख्वाह। अरे वाह, नाम कहि देहा। हमरे लिए सबसे गर्व के बात यह है। भैया जिए कुशल से काम कमा खा और काव चाही। यह घर के कर्जा उतर जाए बेटवा, ओकरे बाद से तोहरे सब फ्री है और कुछ ना। 2.5 लाख के कर्जा है, जौने मा की डेढ़ हम पेंशनी से भरत ही और तोहार भैया भरत हाँ। 70-80 हजार तोहरे नामे क है, वह भर के छुट्टी करा। हाँ, हाँ बाबू, अरे अब तोहरो 1.5 लाख हम भर देवा करब, वह का टेंशन नाई ना, अब हमार तनख्वाहिया बाढ़ गए। ए या मोरी माई, एका मिली एक्को तनख्वाह ना अबे, और चिल्लात है इतना, कौनहू वाली जिम्मेदारी लेत है, अब तो बर्दाश्त से बाहर है। एका लइके जाई हम तनी कोने में बतलाई के आई। अंशु क पापा, ए अंशु क पापा। का बा अंशु क मम्मी, तू सुनिउ कितनी खुशी के बात यह है। का हम खुशी के बात जानब, हमसे बतावत है? आया तो दौरा दौरा, हमरे बगल का ही निकर के भाग के गया, उन्हीं दू जन के पैलगी क्या बूढ़ा बुढ़ऊ के, उन्हीं से बतलाता, हम सुनत थोड़ा, हम तो झाड़ू लगावत ही। कवन यस बात ही होई खुशी के? अरे पगली, हमें पैलगी तो बाबू अम्मा के करे के रही ना, तोहसे थोड़ा पैलगी करे के रही जौन तोहरे लगे रुकी। आ बाबू अम्मा हमका पढ़ाए लिखाए इतना बड़ा करे तो कौनो खुशी के बात होए उनका बतउबे ना, और तुहू का बतउबे, तू बादे में जान लेबू तो का होए। का हो देवर बबुआ, कवन यस खुशी के बात यह है? मार बूढ़ा बुढ़ऊ जयकारा लगाए रहा है, ललका खुश ही, तू खुश हो, का बात है? तनी अपने भौजइया से बताए दा, हमहू तोहार कुछ लागित है। काहे ना भौजी, तू हमरे लिए कम के है यहाँ, तो हम तोहे ना बतउबे। अरे आज हमार प्रमोशन होइगा। गाय दनी महुर काटू सबसे गाय दा, जौने 1 रुपया बचे ना, जौने हाल में रहा वहीं फिर पहुँच जातो। ई तो बड़ी अच्छी बात भे, देवर बबुआ तनखाहिया बढ़ी हुए। हाँ भौजी, डबल से 8,000 और फादिल होइ गए। बस ओकरे बदले हमें 2 घंटा काम करे के पड़े बस। ई तो बहुत खुशी के बात ही। अब हमरे घर के खर्चा बर्चा आराम से निकले लागे। पता ना हमरे झिनकू बप्पा के कुछ बढ़ा बढ़ा कि ना। कहत रहे कि अब के प्रमोशन हुए, लेकिन उनके हम कहाँ तनख्वाह बढ़त है? ना, ना, उनके में कहाँ तनख्वाह बढ़त है? उनके में जौन बढ़त है, उ तोरे खाता में डायरेक्ट आवत है। हाँ, नहीं तो उनके में नाहीं बढ़त है। उनके में काहे बढ़े? उनके में बढ़े तो घर में न देख परे, तो चोराइ चोराइ कहाँ से धरबू? का कहा तू ललका, तनी जोर जोर कहा, जैसे झिनकू के बप्पा के तनखैया कहे कुछ बरबरानी हो तू। अरे कुछ ना बड़की जीजी, का कहबे, यह कहत है कि बड़े जने के केवल प्रमोशन हो, तनख्वाह कहाँ बढ़त है? इनका यह प्रमोशन हुए न हुए तनखैया बढ़ा करत है। कैसे इनका कुल के जिम्मेदारी तो है, उनका कहाँ है? उनके न तनख्वाह बढ़े न एको रुपया पावे, उनके तो जहाँ से आवे तहाँ जाए का तहाँ चली जात है। ई तो वह है, उनके जहाँ से आवत है वैसे चली जात है जाने ला। बात यह है कि वह का करें, कर्जवा तो 1.5 लाख के उनके मुड़वा पे है। ए बड़की जिज्जी, वह 1.5 लाख से निपटा जात है बड़े जने, बढ़िया घर दुआर कुल बना बनावा मिल गया, कुल इनके माथे गए। जितना मटेरियल, ई तो लाख, 2-3 लाख पड़ गया तो बाबू बाँट देहे। बनत के कै रुपया बड़े जने देहे, हमार कहे के मतलब बा। अब यह 1.5 लाख भरे मा कहे जाती है बार बार। अबहीं तो 70,000 एनहू के बाकी है। अरे अब हमरे देवर बबुआ के लिए 70,000 का आवा, एक महीना में 50 दे दी, एक महीना में 20 दे दी है, कौनो फर्क न पड़े। अरे भौजी, हम तो ई सोचे ही ना कि जौन भैया भरि पइहें, भरि पइहें, नाहीं तो हम बाद मा आपन चुकाए के बाद ओनहू का चुकाए देब 2-3 महीना मा, और बप्पा वाला चुकाए देब। घर मा ई ना देखा जात के केतना लगाइस, जेकरे जेतना हुआ ओतना लगावे। जब बड़के भैया के ना एतनी तनख्वाह है तो हमार फर्ज नाई होते कि हम करी साझे मिले मा जब हाँ तो। सही कहत हो देवर बबुआ, सही कहत हो। अब उनके आज तनखैया हुआबे करते तो का करे का बे, कर्जा रखते, धीरे धीरे काहे चुकौते, इकट्ठा न दे देते। ना ना भौजी, टेंशन ना ल्या, हम सब ठीक कइ देबे। अब घर बन गया है, ई कर्जा उतर जाए, बढ़िया एक फर्स्ट क्लास गाड़ी लावा जाए, और फिर हर महीना पूरा परिवार बैठ बैठ के चला जाए, एक एक तीर्थ होई के आवा जाए। और माई बाबू का सारा तीर्थ बर्त कराए देई। और अब तू दुइ जनी मिलके रहबे करत हू घर मा अच्छे से, हमार घर चले गाँव वाले देख देख जरिहैं। वो तो हइये है देवर बबुआ, घर चलाए चलत एक हाथ से ताली नाई बाजत, यही लिए ललका कुछ कह पावत ही, जवन नाई कह पौती हुआ हम पहुँची झट से करी था। अब कोई रुपयवस करत है तो कोई जंगरवस करत है। का जंगरवा बना करवे रही? ए, नहीं तो जाए अब ये आदमी का हमका बुलाए के लेके घर मा जाइन का परे और समझवाइन का परे, ई ऐसा नाई माने वाला। ए अंशु पापा, तनी चला घर मा तो। ए बप्पा, ए अम्मा, नहाए नहाए तैयार होइ जात जा। अब्बे चलबे प्रसाद चढ़ावे मंदिरवा मा, माने रहेन हम। अब आज हमार पूरा होइ गया तो चला आज चढ़ाए आई थे। हाँ, हाँ, हमार बेटवा, चलबे काहे ना? हमहू दुरदुरिया उरदुरिया माने रहेन है, चबवैबे अब, करवैबे। बेटवा, हम नहाए धोए तैयार ही, तू दुलहिन के का बोलावत ही सुनी ल्या, तब आवा, तब सब जने चला जाए। ठीक है, ठीक है बाबूजी। बुढ़ंचा नहीं के दुरदुरिया माने बैठी हैं। कुली हमरे मर्दन से लय लय करे कहाई ना कि बेटवा के प्रमोशन भा है, कुछ अपने औलाद से खर्चा कइने। देवर बबुआ, हम तो चाउमीन, गोलगप्पा और टिक्की खाबे ही और मिठाई संझा का कुली ले आया यह खुशी मा, पूरा घर बैठ के खावा जाए। हाँ, हाँ, बिल्कुल, काहे ना है भौजी, संझा का हमहू ललका जाबे बाजार का। निहुर काटा एक चीज नाई मना कर सकत। हाँ, नहीं तो चला तब बताई इनका घर मा। यहीं बैठ जा चुप्पे, कहि देहेन हम ना, बहुत माई के पूत, बाप के पूत ना बने के कोशिश करा करा, और ना ज्यादा देवर के भौजाई बने के कोशिश करा करा। समझ में आए कि ना आए? इतना ना समझ में आवत हो तो बताई दे। अब का होइगा, हम अब का कहि देहेन? आज हमरे लिए इतने खुशी का दिन है और तू आहा कि रिस लागी है तोहरे, का कहि देहेन हम यस? कुछ ना कहि देहा, तू का करत है? गावे आवत है, ई ना कि प्रमोशन बा, तनख्वाह बढ़ी, चुप्पे घर मा आए के हम्मे बतावे। चला आहा, हुआ गीता गावे, पाए लागी अम्मा, पाए लागी बाबू, भौजी। अरे भौजी, बाबू अम्मा औरो कहूँ तहार साथ देते कि यही मा है? तनख्वाह बढ़ी है, बड़ी खुशी के बात यह है। मिठाई खइहैं, गोलगप्पा टिक्की खइहैं, मंदिर जइहैं सब। अरे तुका नोच नोच कुल घर खाता, तोहार आँखी नाई खुलती है, और ना खुले यह जनम मा तोहार। कुछ लोग पैदाइशी आंधर हुआत हैं। अरे पगली, तै अनायास गुस्सा हुआत है, एहमा कवन है? आ 50,000 रुपया होइ गए, अगर 10-15 हजार रुपया लगाए से हमार घर सुख शांति से चलत है, तो कौनो बात ही नाई ना। और तो कुल बचबे करे, और कुल तुहिन का देबे, तुहिन धरबो उठौबो। अरे थोर मोर अगर घर मा लागत है तो बिना लगाए ना लागत। आखिर यह घर मा हमहू तुहू तो रहित है। जो बात 10-15 हजार के हुआत है ना, हमहू चुप रहित कि जाए जा, 10-15 हजार लागत है। भैया कर्जा हम भर देबे, बाबू कर्जा हम भर देबे, घर का खर्चा हम चलाए लेबे, हेन कह देब, तेन कह देब, ई बकवास करे के कौन जरूरत है? बड़े जने हर साल बतावत हैं कि हमार प्रमोशन बा, लेकिन तनख्वाह बढ़ी एको बार नाय बतौते। और तू 10 रुपया तोहार फाजिल हुआ था, आए के जुरते घर मा बतावत है। ई कौन सहूर है तोहार? मने कुछ ना चाही, हमरे कुछ भी हमरे घर का उ नाइन हमार, ना पहिरे के सुख जानी, ना ओढ़े के सुख जानी। बस छाव छाव, छाव छाव हर घड़ी अपने घरे में लगाए रहिहैं। ई नाय ना लाख 2 लाख बंटवारे दे, हमार भैया कर्जा मांगत रहा, वही का दइ दी, तनी नाम हुए। अरे पगली, केतना है? बाबू के 1.5 लाख है, 1.5 लाख भैया के है, और 70,000 उनके, 80,000 बाबू के है, मने 2-2.5 लाख रुपया। और हमार 4 लाख रुपया बढ़ी यहाँ कमेटी और बढ़ के आए जौन ऊ मिल के होइ जाए। 4 लाख दइ देबे, ओकरे बाद कहि देब हम ना देबे, और अपन हर महीना 10,000 घर मा खर्चा का दइ देब, और तुहें 40,000 रुपया महीना देब, तो तू खुश रहा, तुहें का मतलब है? आखिर घरा बना बनवाएन त हमहिन अगुवाई के, तुहिन का कच्चे में ना रहा जात रहा। वह सब तो रह लेत रहे, वह सब कुछ ना बोलत रहे। अब तोहरे रहा कि हमार बेडरूम होए के चाही, हेन तेन, तो तोहरे न ताय कराएन। अब कर्जा होइ गा है, वका देबे ना तो बहुत बात बिगड़ जाए। कुछ ब्याजे पे रुपया है। अब बाबू वहाँ तो वह बाजार ना जाते, भैया वह अलंग कहीं ना जाते, दूसरे कहीं जात हैं। हमहिन एक ही जौनों के जाई थी, रोज हमार मोटरसाइकिल रुकाए रुकाए सबना पूछत हैं, ये अच्छी बात ना है। केतना हुआ या ना हुआ, उ 4 लाख रुपया हम्मे दे, हम अपने खाता में जमा करबे और हम ओका अपन धरबे। और रही बात तनख्वाह, हम पूरी लेबे, 5,000 में घरे में देखो द्या, नाई ना द्या, अलगे रह लेबे। हम 5,000 में अपन पूरा खर्चा चलाए लेबे, साग सब्जी और तेल पानी जवन लागे। हमरे ना यहाँ इतना, हम अतना परिवार ना चलावत चक्कर में। बड़े जने तो कमात हैं, वहू दे 10,000, 10 तू दे, बाबू 10 दे, 30,000 में बढ़िया फैशन में घर चल जाए। लेकिन तोरे सबके यहाँ है कि वह दू जने ना देवा चाहते, तू अकेल काहे जूझा जात हव? ए देवी जी, हमार हाथ जोड़ के तुमसे प्रार्थना है कि एक बार ई कर्जा हमें उतारी ले देव, ओकरे बाद तू जवन कहबू तवन मान लेब। बहु बेइज्जती होत है, सेठे निकरे नाय देते, रात भर छेके रहत हैं। दुई दुकान आगे चली, तुरंते छेक लें, कहूँ सरिया वाला, कहूँ रेता वाला, कहूँ ईंटा वाला, कहूँ कुछ, कहूँ कुछ। तो यह कर्जवा निपट जाए कौनो मेर, ओकरे बाद हम जौन कहबू तवन करबे, तोहरे कहा करब। 1 रुपया ना दे देब, एक कर्जा ना दे देब। जाए के कहि दे कि हमार प्रमोशन कैंसिल होइगा, हमार तनख्वाह नाई बढ़ी, बात खतम। ना हमें बढ़ा पैसा मिले, ना हम आपन कमेटी उठाउब। हम इतनी नाई पागल है, वह आपन मूस मूस के रुपया धरे, जाए नैहरे बड़े बड़े झाला बाला बनवाए बनवाए आवे। कहाँ भैया दिए हैं? अरे भैया कितना दिए, जब बियाहे गौने ना दीस, वो अब देता है, है ना? तो उहे सैया के बिरता भैया के ना भई, पहिर ओढ़ धाना नैहर जाए। आ हम्मे सबसे ज्यादा कमासुत के मेहरारू, हमार हालत खराब है, 1 रुपया ना दे देब। एका कान खोल के सुन ले। ऐसा जुलुम ना करा। हमार माई बाबू हमें बहुत रुपया लगाए के, भूखा पियासा रह के, कर्जा उधार लइके, गेहूं चाउर बेच के फीस भर के पढ़ाए यहाँ। और उनके हमार सपना रहा कि हम अपने माई बाबू का एक अच्छे घर मा, एक अच्छे माहौल मा राखब, उनका सपना पूरा करब। ऐस तो ना करा, नहीं तो बहुत बुरा हो जाए। हम कुछ ना जाने, जाए के शराफत से कहा कि हम ना देबे 1 रुपया, बस। अच्छा, त सुना, जवन हम कर्जा भरे वाली बात कहत ही, ओका हम इनकार कर देबे कि हमार उ पैसा बढ़ा वाला ना मिला, लेकिन प्रमोशन के ताई मानता माने ही, भगवान हमें न माफ करिहैं कि हमार माई बाप हम मिल के मानता माने रहने कि प्रमोशन हो जाए, तो ओका होए दा। और अगर तू कहत यह कि 10,000 रुपया महीना दिहा, 5,000 दिहा, तो हमरे कहे से 10,000 हम दे देबे, और कुछ भैया दे दिहें, कुछ बप्पा दे दिहें, घर का खर्चा चले दा। हे देवी जी, हमरे पटीदारी में हमार नाक न कटे दा, हम मजबूर हो जात ही तोहसे हाथ जोड़े का। ठीक है, वह सब आपन आपन कर्जा भरिहैं और हम आपन कर्जा भरब। ठीक है ना, अब खुश भऊ? हाँ, तो ठीक है, भेज दिहा और जमा कराए दिहा। और हम अपने भाई का 2 लाख कर्जा मांगत हो, हम देबे, फिर वह जब दइहें तो लइ लिहा। और जाए के कहि दा कि 10,000 रुपया ज्यादा हम घर मा अब ना दे पइबे। हमार प्रमोशन चला होइ गा है, भगवान से का झूठ बोलबे, लेकिन एसे ज्यादा कौड़ी भर रुपया नाई घर मा खर्च करे के है, बस। कहाँ सोचे रहन कि रुपया देइहें हाथे मा, हम जैसे साग सब्जी लावे के है, 100 के सब्जी हम 40, 50 के लावा करबे, सड़ी गली उठाए के लाए के इनका पलवार भर का बनवाए बनवाए खाओ। लेकिन जाए दा, अब मर्द हैं, कमात हैं तो कुछ उन्हों के मन के फैसला होए चाही। नाई काल का दाएं कहिए हमरे माई बाप से हम्मे अलग कइ देत यहाँ। कौनो बात ही नाई ना, लेकिन 4 लखवा तो हम बचाइन लेहन इनसे पगलू से। बड़ी देर होइगा, भैया ना आवा। बतलात होइहें दूनो परानी, कौनो खुशी के बात यह है, दूनो जने खुश होत होइहें या नहाए वहाए लागत होइहें। खुशी के बात ही नाय, उनके दुलहिन के मुँह बना रहा है, तू ना जानते। ये पतोह है बड़ी खतरनाक यहाँ। छोटी जनी सोचत ही हमरे मर्दे कमाई ना लागे, बड़ी जनी सोचत ही कि हमरे मर्दे कमाई ना लागे। वह तो खैर झूठे बोली बोली कुल रुपया धरे जाती हैं, बंक गरुआती है। इतना बड़ा घर बना, यही लगाए कुल पैसा, बड़े के नाय लाग है, एक्को रुपया नाय लाग हुआ। 1.5 लाख का है तो ओका रोज हम्मे ताना मेहना दिया थी कि 1.5 लाख हमरे मर्दे के जिम्मे के हैं, हमार मर्द इतना नाय कमाते, जबकि छोटे से ज्यादा तनख्वाह बैठे उनके, लेकिन बतावे नाय देती घर मा। अब यऊ नाय रोकत नहीं पहिले, लेकिन अब यऊ हथकंडा हमें लागत है अपनइहें, काहे से जब बतावत रहा भैया तो इनके मुँह तरह तरह के बनत रहा। आए तो गए भैया, आ चली। काहे उदास होइ गया भैया, सब ठीक तो है? हाँ, सब ठीक तो है ना बेटवा? का बात यह है, कुछ बात बिगड़ गई का? अरे का बताई बाबूजी, इनका आदत यह है कि कौनो चीज होत है ओका जल्दी ढिंढोरा पीटी देत हैं। अब जवन कहत रहे कि हम कर्जा दे देबे, जौने बल पा उ रुपया अउबे न करे। ये सोचे रहे हमार 2-2.5 लाख बढ़ा रुपया आ जाए तो तोहार और बड़े जने का हिस्सा कर्जा दे देइहें, लेकिन ना आवत यह उ रुपया। कमेटी के मिले के रहा, वह इनकार होइगा, अब न मिले। तो ये लिए उ कर्जा आपे दुई जन का भरे के पड़े। ये बस 10,000 रुपया महीना दे पइहें घर मा, और ऐसे ज्यादा हम ना दे पइबे। अरे बेटवा, एकै कवन फिकिर करत हा? हम आपन भरबे करबे, बड़ेव भरत हा, तू एतना करत हा, ओतने बहुत है। अरे 10,000 तू देबे, 5,000 वह देइहें, हम देबे, घर हमार बढ़िया शांति से चले। और जब बाप जिंदा रहा तो बेटवा के चिंता करे का जरूरत ही ना है ना। हमरे जीते जी तू काहे चिंता करत हा? तुका 2-2.5 लाख रुपया चाही तो हमार पेंशन के एफडी पूरी होती है, हम तुहें दे देब अगर जरूरत पड़े। तुहें जौन करे के होए तवन करा, लेकिन मुँह ना बनावा बेटवा हमार। अब हम का बताई दी बाबूजी, हम कैसे कह दी कि हम मजबूर होइ गए ही मेहरारू के आगे। हमार मेहरारू हमका सिखावे पढ़ावे लाग गया है। कौनो बात ना है ना, अगर बाबूजी से एका कहबे तो हमार पति पत्नी के भी मामला बिगड़ जाए और रिसियाई जाए, यही लिए हम कुछ ना कहबे, कह देब हाँ ई सही कहती है। हाँ बाबूजी, ऐसे न कुछ करे का परे, अब का कह सकी थे हम, हमरे हाथे मा कुछ ना आया है। ऐसा करा, आप दुई जने यहीं बैठा और हम ललका मंदिर होई के आई थे, फिर काल ही आप दुई जन का ले चलबे। मोटरसाइकिल से ये कहत यहाँ लेके चले का तो चार जने ना चल पावा जाए। हाँ, हाँ बेटवा, जा, जा, बिल्कुल जा, दुलहिन का लेके जा। हमरे बेटवा का ना जाने के कै खुशी के नजर लाग गया है। जुड़ते खुशखबरी मिली और जुड़ते ओमा से आधी खुशखबरी गायब होइ गई। चला, प्रमोशनवा होइ गया तो तनखाहिए से जुट जाए पैसवा। अब हमका अपने पेंशन के एफडी तुरावे का पड़ जाए। हाँ, भैया का जरूरत ही पैसा का, जब हमें जरूरत रही तो वह दे, तो हमरो फर्ज बनत है हम देई। ना उनका रुपया मना होइ गया है, ना उनका प्रमोशन रुक गया है। ओका हम अच्छे से समझत ही। जब बड़ी जनी अपने पैसा के ब्यौरा ना देती, तो छोटी न दे देइहैं। हमार बेटवे अब लाग गए सिखाए मा, साथे रह पावा तो रहा, ना रह पावा ना रहा। अब बेटवन का हमरे मेहररुए सिखावे लागी। अब तो भैया बहिनी लोग, बुद्धिमानी हमार यही मा है कि हम दुइ जने अपने खर्चा से चलाए पाई घर तो चलाई, ना एकै से लेई, ना एकै से लेई, ना हमरे घर मा शांति के जगह अशांति छाई जाए। आप सब बतावें वीडियो कैसा लगा या हमार बात कैसी, लाइक, कमेंट और शेयर करिए।